वही तो निकर जइहैं परदेस। अब उनका नीक नीक रोज माँगत ही, कहाँ से लाइ खवाई? रोज कहिहैं आज ई ले आवा, आज ऊ ले आवा, कहाँ से लाई? पैसा कौड़ी रहत हइये ना, उनका रोज नीक नीक चाही। या देखा, छगड़ियो जुरवाइ लेत बा ई गमवा मा। बतावा, इहो जुरात बा यही मा। देखा बुढ़वा भगवती काटा का जनी कहाँ चला गए बा। सुबेरे से हम साफ सफाई करत करत यही परेशान होइ गए है। इनका भगवती माई लूट के लइके चली जाए। अब आज आवे भगवती काटा, बताई थी इनके। कहाँ चली गए रे पतहवा? अरे वनके माई, अरे वनके अइया, वही महीना मिलू घरे ना, तब हम तोहार बताइत है। चली देखी, बहुत कबाड़ होइ गई बा, एका कुल लावा लइ जाई वहीं धरी। और बुढ़ो का कुछ पता नाई ना, ई सब कुल तो कबाड़े होइ गए बा, लावा धई दी, कुल लइ जाए बेच लावे एका कुल। कि हमार पतोहिया यह बा कि ना, अगर यह ना मिली ना, तब आज ठीक हो ना है ना, जौन घुमंडा मारत ही यार बाहर, ठीक ना है ना। अरे राम हो। सुना बुढ़ऊ, सुनत है? सुबेरे से सब साफ सफाई करत हम मरि गएन, और इतना कुल्ले कबाड़ निकरा बाय, और लइ जाए के बेच लावा, और अपनी ताय बीड़ी तमाकू लइ लिहा, और हमरी ताय चाट लइ लिहा। या देखा भइया, गाँव में माँ से आवत हन, पानी दाना नाय, अब पहले कबाड़ बेच लावा। हाँ, अरे हमहू बुढ़ाइ गएन। अरे बुढ़ऊ, हम तुहे ना कहत हई, हम तो कबड़वा कहत हई, और तू हरदम उल्टे समझत है। हाँ, हाँ, हमार बोलिया जहर तो लागत है। ठीक बा, जात है। हाँ, जा बुढ़ऊ। बतावा ले, इतना कबाड़ निकाल दे, ई अकेले हमरे बस के हइये नाहीं ना। ए बच्चा, ए। ओ दादा। अरे अइबी ससुर, हियाँ अइबी तब बताई। का हुए दादा, बता। ये बता, सब, बता, बता। ये सब बा भइया ना, हाँ। ये साइकिलिया बनाए देते हमार। क्या बनाए दिया? बनाए दे भइया। ले भइया बांध, ये आज कबाड़ कुल बेच के पतोहिया के ताई चाट लावे के बा। दादा। का? ये हम तो ना बांध पाउब। लेकिन चटवा हमहू से, हमरो ताई आवत बा। अरे बनाए दे ससुर, पहले ये कहूँ तक तो जाए दे, तब तो लाउब चटवा। ठीक बा दादा, बनवा देते, लेकिन चटवा हमरो ताई लेते आया। ठीक बा, ठीक बा। ले बांध भइया, बांध जल्दी जल्दी। माने रहा, जवन जवन भी पतला है आवत है, पतोहियो हमार लबलबही बा। ई जगह पे, ई उतार जाए। A few moments later. अरे दादा, इतना टाइट बांध देते हैं। दादा, या बांध दियन। बांध दिया भइया? हाँ। ठीक बा। एक काम किया, कबड़वन तो बेचबा, हमार चैचियो न बेच दिया। अरे ना भाई, जवानी नाहीं तू मारित का कसवती, रमाइन रमाइन हुआ। ऐसन काम बा दादा ना, कि कबड़वन बेचा बेचा तो हमार चैची वापस लेते आया, हमें ताई चटो लेते आया। चला ठीक बा। हाँ, नाहीं तो हमार चैचियो बेच दिया। जा। जवन जवन टाल मुहाम से करवावत बाटे ना, ना भाई जवानी, नाहीं त मारित तुहे बेड़ा उठे कि तू जौन बा ना रमाइन रमाइन हुआ, देखा जान ले तू। को भइया, ई हमार कबड़वा बेचे के रहा, कहाँ महंग बिकाए? महंग कहाँ बिकाए भइया, ई तो तू तो कबाड़ लेहे है, कबाड़े के दुकानी पे बिकाए। अच्छा, अच्छा, कहाँ तो ई महंग बिकाए? महंग ना बिकात, कबाड़े के दुकानी पे कबाड़ बिकात है। जा, चला जा नियो चौराहा, जाने, यह बहुत करिहैं 2-4 रुपया कम, अपने बिहवा पे चला जाबा, एक कबाड़ वह बा, 2-4 रुपया ज्यादा, टंडौली जाबा, 2-4 रुपया और ज्यादा, गोसाईगंज जाबा, 2-4 रुपया और ज्यादा, जितने लंबे लइके जाबा, उतने अच्छा रेट लागे। ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ, जा। ई हमार पतुआ का मिली गई बा लबलबई, ई जवन ना है तउ नहीं करवाए। का हो बांके दादा, अरे राजू, ई कहिया तू करे लाग्या, कबाड़ वबाड़ बेचे लाग्या हो? अरे ससुर के नाती, मारब यही डंडवा से पत्थर जाबा। अरे कबाड़ तो लेहे है, हम जानी कबाड़ी होइ गया अब तो। कबाड़ी होइ गया। देखत ना है, लइके जात है। अरे तू है तो देखत हई कि कबड़िया कहिया तू बने, इहे हम पूछत हई, और का दूसर कुछ ना पूछत हई। अरे कबाड़ी हम तोरो बना है, हाँ। ये हमार पतुआ कुल करवावत बा। अच्छा। हाँ। तो काव करवाइस तुमसे? ओका चाट चाही, जलेबी चाही। हाँ, तो चटही जौन बा पतुआ पाए है, तो काहे नहीं अस करबा? कहो बांके दादा, पतोहिए कहा करत है? का करी, का परबई करे भैया। तब तो दादा हथो गोड़ो में घींचत होबा। ज्यादा बोलबा ना ससुर के नाती, ये पचड़वा हम तोरे डाल दियब। अच्छा, ठीक बा, ठीक बा। तो अब ई हमसे काम वाम ना होइ पावत बा ये बुढ़ौती में। तो हे दादा, एक काम करा, चला तोहरे सथवा तोहार कबड़वा हम बेचाई दियो, और जनत्या ना, तू चला, तोहार बुढ़ापा ना जवानी में बदल दिहन, तो कहा जौन कहा कोई। ठीक बा, आवा, चला। लावा दादा। ले भैया, ले चल, ले चल। चल पीछवा, पीछवा, हम ढकेले रहा। हाँ, बिल्कुल दादा, आवा। दादा, बांके दादा। हाँ भैया। बहुत लादे है यार, पेटिया घुसकत नहीं, पंची चला तो। अरे ससुर के नाती हो। हे दादा, हे, बांके दादा। अरे चुप ही रहा, ससुर के नाती। कहा, धक्का लगा, धक्का लगा, इतना तेज से भागा जाता है का? कि हाथ गोड़ कुल टूट डारा। सुना दादा, हम ई ना चाहत हई कि तू यहीं उलझ जा। हम सोचत हई लइके चला, तंची धक्का लगाओ, तू तो राजू आराम करे लागे उलझ के। आराम करे लागे। हम जानी ना कि हमें एका थमा के तू वही उलझ के जौन बा आराम करे लागे। जा ससुर के नाती, जैसे आया वैसे है ये आया। कहा धक्का लगाओ, धक्का लगाए। अच्छा चला, चला, चला। फिसलिन गए ना मुहारिन। अरे बुढ़ौती में यह कुल होए तोरे। और का होए? और दादा? का? यह है मल्लू सिंह का दुकनिया? यही तो हुआ भैया। यही ले चली? ले चला, यही ले चला। चला। ए भैया, यह कबाड़ बेचे के रहा है। ठीक बा, ठीक बा, एक कांटा लाग बा, एक तौला। एक काम किहा, ई कबाड़ बुढ़वा का है। अच्छा, अच्छा, घर से लेके आवत है? घर से लेके आवत है और हम बेचावे ला आवत है इनके साथे। तो वही में से काट कपट के 10-20 समझ है। अच्छा, अलग से जुगाड़ करे के पड़ी। हाँ। ओ ससुर का नाती, हुआँ पुचुर पुचुर काव करत रहा तू? अरे दादा, तू जनते ना, रेट भाव तय करत रहन कि प्लास्टिक का भाव लेबा और लोहा का भाव लेबा। अच्छा, अच्छा। समझते ना, तू बुढ़ापी बेरा सठियाई है। चला उतारा। और अगवा ले चल भैया, ले चल। कहो भैया, ऐसे अखिया से अंदाज लेबा कि तौलबा? अरे यार, तौले के पड़े। तौले के पड़े। फिर वैसे थोड़े इसे हवा में बिके, सबके अलग अलग रेट लागी। अच्छा, चला ठीक है। हाँ। खोला जाए तब, हैं? हम पकड़े हैं, तू खोला भैया, खोला। तुहूँ नीक गाँठ लियत हो। ए, मार लियत हो। अरे, काव मार लेइत है? बड़का ससुर के नाती हरदम मार लेइत है, मार लेइत है। गठिया मार लियत हो। तो ऐसे ना कह पहुँचे। इतना तेज गाँठ मार दे, खुलत बा का? खुलत बा, खुलत बा। जे हो जवानी ना खोल पावत है। अरे, काव करी, जवनिया सारी यही लुटाई दी हम। जवनिया यही पे लुटाई दी। बोला। A few moments later. जा ससुर का नाती, यही जवानी मा फैला गया। एक तो इनके मदद करत ही ससुरऊ के, दूसरे जौन बा ई ना, उ देखत है कितना जोर घाम लागल। 5 किलो बा, 5 किलो। 5 किलो मोटा। ठीक बा, ठीक बा, रखा। अरे हट बाबू, भैया मत है। छूटा है जौन खड़ा है, अब कहाँ लेके जाई, का तोहे मुड़ा पटक दी? हमारा मुड़वा पटक देबा, मुड़वा पटक देबा। मुड़वा पटक दिया बा। हमहू मरी तोहरे जाती तोहरे। A few moments later. होई गया दादा? हाँ, होई गया, रख दे भैया, रख दे। 4 किलो। चलो ठीक है, रखा। धई दी दादा? हाँ, धई दे, धई दे, धई दे। A few moments later. ये कई मोटा हो गई, प्लास्टिक हो गई, इतना ही हो गया है। हाँ। एक रेट इतना बा, हैं? हाँ, हाँ। सब कुल मिलाई के। ठीक ना बा? दादा, ये 500 रुपया है, ये तो है। 500 रुपया बनी बा कुल। कुल के? हाँ, उ तो हम चला आएन, 20 रुपया फाजिल और दे दिए थे ना, 480 न बनत रहा। चला, चला, ठीक बा। हाँ। दादा हो, एका जेब में बढ़िया से धई लिया और चला, अब कहूँ पानी वानी पियाई दे। देखत है, घामे में लइके आएन, कुल बेचाएन, 20 रुपया फजिलो देवाएन। कहाँ मिले पनिया? चला, चला, बताई। चला। साइकिलियो तो ना है, बेच दे। दादा, साइकिलियो तो वहीं भुलाई गए। दे, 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 दे। बतावा, ऐसन ऐसन लड़का है, साइकिलियो ससुर कहीं भुलाए जात है। दादा, साइकिलिया ले आए। अरे, बता दा ना, वो तोहार पैसवा देख के हमार दिमाग को चकरी आई। बहुत ढेर मिलू गए रहा। चला। बहुत ढेर मिलू गए रहा। अरे पतोह। बैठा, अच्छा, चला। चला। अरे दादा, ई कौनी मेर बैठा था, तुहे बैठे ही ना आवत भाई, उतरा बताई। अरे का हो? तू कह के बैठा? उतरा, उतरा। कहा बैठ लिया, बैठ लिया। तो यही मेर बैठ जात है। तो कैसे बैठ जात है? चला बैठा। अरे दादा, क्या सारे पूरे तो क्या? चल भैया, चल। चला। बैठा है ना? हाँ, बैठा है। नहीं। ए बाबा। हाँ भैया, हाँ। अरे कब तक मुर्गा बैठा रहबा, जौन बता, यही कुर्सिया बैठ के हम जाते लेके आई। जा, जा, ठीक बा। हाँ, बैठा है। देखा कहूँ जाला ना जब तक आओ। आ जा, लेके आवा जा। पहुँच तो गए ना। दादा, एक शीशी दिया तो। कुछ पैसा वो लौटे? A few moments later. हमारे नाहीं तो मौक चाप बा हवा। नाही दादा, वो काम न होए। बुढ़ौती बेरा ई कुल काम हम तोहरे साइकिल खड़ियाई दी, तब तोहे पनिया पियाई। खड़ियाई दा, खड़ियाई दा। दादा हो। बतावा। पनिया भर लाई। भर लावा, भर लावा, जल्दी करे रहा। अरे दौड़िया भैया, दौड़िया, पतोहिया के ताई चटो लइ जाए एक बार। हाँ दादा, आइए ना, आइए। कुल इंतजाम कइके हम लावत हई। ठीक बा, ठीक बा। ले दादा, का पकड़ा गिलफा। लावा भैया। अरे भैया, ई कवन पानी हुए ला आया तू? ये का नाहीं जाने अबहीं कौन पानी है? नहीं। पिया तब पता लागे कौन पानी पिए, आज पियावत है तुहें। तू कहियो पिए न होबा यस पानी। अच्छा, ई कौनो नवा पानी निकला बा? हाँ, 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 नवा पानी आई। लिया, पिया। अच्छा, अच्छा। अरे, ई और तो दादा, तंची और दादा। नहीं, अरे, तंची। नहीं, अब लल्ली अभी तो बड़ा और एक दादा, ये तो ना बची बा, यहू पीबा। बड़ा, ई तो करुआ, करुआ लागत बा। का करुआ तेल लागत बा? तेल ना, करुआ, करुआ लागत बा। करुआ लागत बा। अरे, वो जान ले, दवाई हुआ है। अच्छा। हाँ। अरे बच्चा, ई कवन पानी रहा रे? ई तो जौन बा, कुछ समझ में ना आवत बा। दादा हो, ई धरती हिलावन वाली पानी है, जे एका पी लिया तो ओकरे धरती हिले लागत रह जा। लइ जा दादा, हमहू मान ली। हम एक ठी आपन कई थैली में धरे रहे। अच्छा। हाँ, हाँ। अच्छा। का तू जाने हमन तोहरी ताईं ला है। हाँ। ओ दादा, गिलास में मिले। हम तो ले आए एक ठी। नहीं, तोहार झूठ बा, हम एका वैसे मार दिया, बाप गए। एका धरे रही कि पानी के जाई? फेंक द्या। जा, अब तोहार काम ना है ना। ओह। A few moments later. भाग ससुर, हम दादा दिया कहत ही। हे दादा, हे, चला उठा, तोहरे पतोहिया ताईं चटोत लिए एक बा। चला, चला, भैया, जय राम, जय राम। जय सिया राम दादा, जय सिया राम। और सब ठीक बा? जय राम, जय राम भैया। हे भैया, हे। हाँ। तोहार कौनो चीज हेरान होए, तो दादा से पूछ लिहा, जिनके तीन तीन लोकवा देखात बा। अच्छा, अच्छा। हाँ। यही दरी टुकली हेरान मोरी दैया रे। हाँ दादा, हमरे सड़ोहनिया के देख लेत्या, टिकुली कहूँ हेरा गया बा। ए, तो नहीं का, हम टिकुली उकुली देखी थे। चलो दादा, चलो। 1 hour later. दादा। हाँ, बच्चा, बताओ। मजा आवत बा ना? अरे, मजा का, बहुत मजा आवत बा। आराम से, आराम से देख के चला। यही मारा का जे दादा, तोरे बुढ़ौती में जवानी आई जाए। हाँ, ठीक कहा। दहिया में थिनवा में जोश बना कि नाहीं बना? अरे, बहुत बना बा, बहुत। दादा। हाँ। ए, धरतिया तो ना डोलत बा। नाहीं बच्चा, धरतिया तो नाहीं डोलत बा, लेकिन हमका अंत बंत देखात बा। अंत बंत देखात बा। चला, कौनो बात बदनाम करती, बदनाम करती, ए ताना तेरे हाथ दे कार, दारू बदनाम करती, नाम करती, ए ताना तेरे हाथ दे कार। बहुत मजा आ गया। मजा आएगा बच्चा, देखा, देखा, नीचे गड़ा बस हाथ। हाँ, किया ना। हाँ? ना, हाँ, चला। देखा, तार बच्चा चला, चला, संभाल के चला, संभाल के। हाँ, हाँ। संभाल के। बाबूजी, पाए लागी। बाबूजी, पाए लागी। तोहका भगवती धरे, हइये धरे, का भगवती धरे। अरे दादा हो। अरे भाई रे। हाँ। तब जौन जौन कुचरी मार दी, हे दादा, हे। जाना कुछ गलत कह दीन के का हमारी जान तो। नहीं, हमका तो नहीं लागत बा भैया कि कुछ कहा है। अच्छा रह गया। हे, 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 अच्छा मौसी, नमस्ते। का हइये धरे मौसी लागत है? अरे भैया। यहाँ चला जा कर ले, ना तक कि झाड़ू मार पाए कि डंडा मार पाए। अरे भैया, दादा, ए का होत बा आज? अरे दादा, चला, हम समझ ना। ए, हमारा समझ में ना आवत बा, का होत बा? अब झाड़ू, झाड़ू माई हमार तो कुल नजवे वाला है। ए भैया, ए। हाँ, का दादा? दरुइया ऊपर तो ना चढ़ गए बा? अरे नहीं दादा, ऊपर कहाँ चढ़ी है? ऊपर ना चढ़ी है। तब वो काहे का मारी से? अब ये तो हमरे ना समझ में आवत बा दादा। दादा, हमरे सब निचवैत रहने, हे दादा, निचवैत तो मारी से। हे बच्चा हे। हाँ दादा। बताइए, ताई चटवा ना है लिहन, पैसवा तो खत्म होइ गए। आज लागत बा पतोहे से मार खाए के पड़े। अरे तो एक दाई वैसे मार खाए का है, काजरी के करे मेहरारू से। अब तू पतोहिया से खाए लेबा तो कौनो बुरा तो ना होई ना। हमका लागत बा मार खाए के बा। ए बच्चा हे। हाँ दादा, बोला, बोला। आज तो हमका तीनों तिलोकवा देखात रहा, वही में हम कुल भूल गयल। वही में चटो ना ले पायन। दूसरे के मेहरारू खाके मारो खायन। का कहत है अब भैया? दादा हो, तो हमार कान पकड़ा, हम तोहार कान पकड़ी। अब ये से ना होए कहियो। अब ये से काम कब्बहु ना कइ जाए। चला दादा, बैठा। आ, उठा, उठा। आ, उठा, उठा। उठा बा, उठा बा। हम बैठी। अरे दादा, कनवा पिरान बा। अरे, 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 अरे। अरे दादा रे, अरे बच्चा, तोहर कनवा पिरान बा, ए।